का रे, हमरे पतोहिए के लिया कहाँ टहरत है रे? हमरे मम्मी कहाँ लिया टहरत है? तो का हमरे पतोहिए के लिया टहरत है? का मम्मी का हमरे लिया टहरत है? कहो यार। हाँ। ई बतावा। हाँ। तोहका राजू इतना चोरी चोरी, अपने मेहरारू के चोरी चोरी, पतोहे बेटवा के चोरी चोरी, हाँ। इतना काजू बादाम मुनक्का तोहे भेजे रहे यार, खातू ना का? खाइला तो का बताई, लगत नकली रहा। अरे तो कौने दुकान से खरीदे रहा? 1200 रुपये किलो काजू तोहे दे तो ये तो बा देखा। का जनी का देखा था, एकदम डंगरान चली जात हो। सर कजुआ ना सही रहल, कहिली तो उनके दुकानी से खरीद के भेजा, तब सड़लाई दुकानी से खरीद। ई बतावा। हाँ। और केहू के साथ इतना का बतियावा था नाही, कहूँ ना पगलाई जाएगा। तब का दुबरान जात हो? अब दुबरान जाती, दुबरान जाती, सड़ला भेजे बाटा तो का करी? रात जौनपुर चली जावा करा ना। फेशियल ओशियल करा लेवा करा यार, इतना पैसा तोहे देत बाटी। एक तो तोहरे बेटउआ बड़ा शंका करे लाग हमरे ऊपर। का भा? अरे, उ हेर ओहर देखत है तो बहुत शंका करत है। अच्छा? एक काम करा जानू, चला, इतनी में नहा साए हाथ गई ने। अरे, चल है जंगलवा में कुछ गुटुर गो कई लिहे जाए। अरे, लाज नाहीं लागत है, बके देख ली तो। अरे यार, लाज वाला बुढ़ाई गया है तो का? बुढ़ा गया तो का, देखा फेशियल वेशियल नाहीं करवाई, तनी पैसा 10,000 दे दा, जाई करवाए के आई तो। अरे कुल मिल जाए, पेंशनिया आवे दे अब की महीनवा के ना। पता चल कि बेटवा जान गई ना बस। नहीं, हम जाए थे ना घनश्यामपुर, ऐसे औंठवा लगाए के निकाल ले पैसो, बेटउओ का जाने। अच्छा। हे यार, है। बहुत मन कहत ना, एक ठे चुम्मी लेके। का बतियावत है? ये आई है यार, बिगड़ जात हो। ये तो देखा बा, केहू तो दिन दहाड़े केहू कत्ता देख ले, तब बड़ा बदनामी हो जाए। बुढ़ाई में का? ऐसन कर ना। अरे रानी, चल ना, ये जंगलों में चली आवा, चला। हम तो हमेशा सोचे ही रहे, तो ध्यान ना यहाँ तो आप हो, बस जान लो, ध्यान ज्यादा कुछ लगावत हो, बहुत ये बुढ़वा ये हुई सही है। मतलब कोडा ये चलते चले जे, चुम्मा उम्मा दे देते। तू तो यार, यहाँ देखा, ये बा जंगल में, जंगल में मंगल करे जाबा का? चला, ये जा। वो बुढ़वा नियत ना सही जावे। अरे, बुढ़िया लागत परेशान है, रही का करी? हमार बूढ़ा बहुत अच्छी रही, ऐसे हमेशा पर वो इसी बटवाई करे। चली तो जहाँ देखो, मैं लड़ावत रही। चली जंगल में। चला, अच्छा, देखिए, और देखिए, बाजू में देखिए। यार, चला, यहीं एक जगह बैठ जाए, जानू। हाँ। अरे, कुछ गुटुर गोई हो, का भा? देखत ना बेटा, ये कांटा बा, दुनिया में कांटा में तहू न लिया के चला आया। फंस गया का? तब का, देखा, हमरा साड़ी फंस गया, साड़ी फाड़ गया। हमरा धोतिया फंस गया बा। हाँ, तो अपन धोती तनी देख, देख, गोड़वा धरा ना। पतोहिया के तनी निगाह करे, तार पतोहिया बड़ी शंका करल है। अरे, पतोहिए के हमरे कमाई खात बाटेन, कवन शंका करी है? नहीं, तबो शंका करनी। पता नहीं कैसे बतियावत रहनी, सुने रहे। ये देखा था, चाप दिए तो बात है। वही लाग बटला बटलिया के चला आया कटैला में। हम कहे कि उधर चला तो चला आइले तहूँ इधर। एनहन कुल देखत हौ, कितना सुंदर सुंदर पेड़, कितना सुंदर जंगल बा। सुंदर जंगल, पतोहिया पा जाए ना तो कुटबो करी तो सुंदर से। तू यार दौड़ दौड़ पतोहिए के नाव जिन लेवा करा। अरे का बताई, पकड़ लेही ना, बड़ा बदनामी हो जाई बुढ़ऊ। बदनामी उदनामी का हो, कह दिए जाए, आए रहे हम सब टहरे। अरे जंगलवा में टहरा है। अरे जान थो यार, जंगलवा, उंगलवा, देखा तो जंगल है, मंगल होत है। पकड़इबा तो तोही जनबा, हम ना जानी। अरे हम तो निकल लेबे धीरे से। पकड़ाब ना, पकड़ाब ना, हमसे घबरा जिन, पकड़ाबो को भाग लेब। भाग ले। यहीं बैठ लिया जाए जानू, ये बहुत बढ़िया जगह बा एकदम। देखा रेल दी, ये देखा में बहुत कांटा का यार। यही से कह रहे इधर मत लेके आओ ना, तहूँ ना इतना जल्दी आ रहा था ना। चले चाहत रहा हम से एक ना इधर उधर देखा नहीं, कहीं से झांकत ही है। चले चाहत रहा हम से एक जौनपुर किलवा पे। हाँ। वहीं चुम्मा उम्मा लेम, बड़ा मजा रहा, बड़ा जगह बात है। धीरे धीरे बोला, कते से के सुनत है ना, तो चुम्मा के बदले ना डंडा मिल जाए। जंगलवा में के सुनत होई। अरे आजकल सब जंगलवा में ज्यादा लड़की लेके वो जंगलवा में आवत रहत हैं। कहीं देखला नहीं पगलाए गए बाटन। समझत ना आए हो। हाँ, समझाया। अरे, ई कुल के हेस ना, थोड़ा दिल उल बहा लिया था। अच्छा, बुढ़ाई में तहूँ ना, सिखियाए के बाद, बुढ़ाइन तोके जवानी चढ़ा गा, बूढ़ा ना हुआ, कहथिन का इतना तार मन पिघला जात बा। अरे बूढ़ा ठटरी होइ गई है, देखत हो, जीव जहान बटवन की है। अरे हम बुढ़ाई गए हैं यार, दिले थोरो बुढ़ान बा। कहूँ ना, बुढ़ाई में जवानी तोरे छा दे बाटे। पता न कहाँ से जब तोहे देख ले। हाँ। अरे, तो जान लहू एकदम करेजवा में ना हरियरी आ गया। अच्छा, सही में? देखी कहाँ हरियाल, कतो ना हरियाल है। रतिये भर तोहरे सपना देखी थे। जना ऐसे बहिये में पकड़ के ना, अरे, तो जान ल कि, लेकिन जब चपकई सोची, साला निदिये खुल जात। अच्छा, बूढ़ा ना चपकती? बुढ़िया त हमरे 10 गारी दे कोलरा त 5 किलो तो का करबा, बुढ़ाए गए बाटा, तो बुढ़ाई में तोहू के जवान अथुआ भवा बाटा, तो का करिए? समय बेला रहत तब अच्छा लागत, ठीक है? तो काजू बादाम सबेरवा खाई थे। बूढ़ा के ना खियौता काजू बादामिया? अरे, उ दलिद्र है, ओका कहा था हमसे पचबे न करत, ओकरे गैस बन जात। रतिये भर तोहरे सपना देखत रही थे। हाँ, देखत है तोहरे रात नींदे नहीं आया। यहीं आवा, बैठ जाए। दिखा दो, का तो। अरे, ये क्यों न देखे? सही में, अगर तू देख लेता, बड़ी बदनामी हो जाए तब तमाशा से। अरे, ये जंगलवा में के आवत देखे? का भरोसा? और तू कतो गए रहा का? देखात ना रहा, हाँ। कहाँ गए रहे? तोहरा याद में जियत है। हाँ, देखत है, तो साथ ना ले पावत या। करेजा? का? एक चुम्मा दे दे तू। तू तो और है। अरे। जब देखा तब सूरज से सुना। सड़क के किनारे बाहर से हुआ, और जा देख लेना, दिक्कत हुई, चला अच्छा हुआ चली। चली? हाँ। सब दे दे? चलता ना, मार दे, मुँह फूट जाए भाई। चल। बड़ी टाप मेहंदी लगाए हो। गलवा तोहार बहुत लाली टाप एकदम जाने। अच्छा। अरे यार। मम्मी, तैं? का रे? का रे, हमरे पतोहिए के लिया कहाँ टहरत है रे? हमरे मम्मी के लिया टहरत है। तो का हमरे पतोहिए के लिया टहरत है? का मम्मी के हमरे लिया टहरत है? ओहो बाबू, मतलब हमार से के तो उमर समय में तो आ, कौन उमर समय में कुल करत है? कतौ लिखे बाटे कि बुढ़ाए के बाद ई कुल न करे के चाहे? चला हम घर मम्मी बताई। और चला तोहर पापा से बताई थे। अरे कुछ ना करत रहली बच्ची, वो कुछ ना, हम सब गोबर उठावे दे, वही भरे रहे, वो कहते हमका चला उठा दे, वो बैठ गए, ठीक बा ना? जंगलवा में कौन गोबर उठा आवा, खेतवा में बाटा, पिछवा खेत बा, जंगल कहाँ? बुढ़ाई। कहाँ लिया के टहरत है तई? हम तो वैसे अरे हम तो जात रहे वैसे ही, तो हम रास्ता भुला गए तो कहाँ चला वो लिया के आवत रहे इनका। हाँ, तो हम गोबर वा करे तनी उठा दे, कहीं बैठ के चक्कर आवत तई इतना बड़ा ई छुछमाछर है, ई एकरे साथे तई काहे के बाटे? और तू कौन बहुत बड़ा शरीफ है, बुढ़ाई जाए। तई का हमरे पतोह के लिए बाँह पकड़ के लिए आए हैं? तू काहे हमरे मम्मी के लिए क्या आया है? तोर मम्मी त पुरनिया, हम सब भाई हर हर लाग जाए सके त। हम तो जवान है, अब तो अगर अब हमरे पतोह के छूबे ना त बहुत मारब। हमरे मम्मी छूबे ना त हगाई दी मार के। हाँ। बाबू, घरे बताया जिन केहू से। हाँ, हाँ, बड़ा निक काम करत हऊ ना। नहीं, हम बता दे मम्मी से। बहुत निक कमोई करत हऊ तू ना। हम बताई देब खरपतु के, खरपतु लोग लिए कि जंगलवा में रहन। तू बताइबे, हम बताई दी। ई एकर नीयत कम ठीक लागत है हमें। तोरे क्या बहुत सही बा। एक नाते एकर दुआरे ना आवे देत हम। एक नाते तोहरे दुआरे ना आवे देत है, लेकिन तब इतनी सुंदर हमार पतोह बाटे, साला छुई देत है। हम तो मम्मी का लिया के आया है, का छुआ है? ऐसे चापब ना भैया, वो सही समझे। ऐसे। हमारे चापब। लिया के आया है। रात बच्ची आया, जिन, जिन, कुछ नहीं करत रही, घरे के बताया जिन, ठीक है? घरे केहू जिन बताया। घरे केहू जिन बताया, कुछ करत ना रहे, गोबर रखे रहे भर के, उहे काली उठावे के। और तू का करत है इनके लिए आके? रास्ता भुला गए रहे। रास्ता तू भुला गया, तो इससे हम गोबर रास्ता भुला गए रहे तो जंगलवा में कौन रास्ता रहा? हमका शॉर्टकट लिया जाए लपक। शॉर्टकट लिया जात है। अब अगर हमरे पतोह के साथे देखा, मार भाई से पट दे। हमरे मम्मी साथे क्यों मार पट से? एक काम के दुल्हनी के उसका है जी, नहीं, नाहीं तो बड़ी बेइज्जती होए। तो हम जिन कहा, हम न बताई। तो हम जिन बताए मम्मी की उसे, पापा जिन बताए। चल, चल, केहू से बतावत जिन जाए। हाँ, चलो, ठीक है, ठीक है।